अम्मवा कुल पैसा का पैसा छीन ले गई, हमसे 2500 ले लीन, ऊपर से कामा करोती हैं। बहुत अम्मा गलत करती, बहुत अम्मा गलत करती हैं। भौजाई लोग मजा लेती हैं। का करी रे, का करी? मुदा यहाँ है कि मारे मजबूरी के रुकी है ना, असना हुआ कहूँ ससुरे ससुरे जाई, तो हुआँ इससे ज्यादा काम धंधा तो पड़ता है, जनतुए है। कम से कम चल थोड़ा बहुत यहाँ कर लीन जाए, आज अम्मा गुस्सा शांत हो जाए, शांत हो जाए काल भरे मा। हाँ रे दीदी, अम्मा बहुत गलत करत, बहुत गलत हमारे बच्चे के साथे, बहुत गलत करत। अरे मान लिया बनवारी भैया के रुपया छीन लीने रहा तो का होई गवा? अपने लड़िकन का अपना बच्चे के सूटर उटर लइत का हमारे बच्चे के हक का नहीं ना? भैया के कमाई में हमार भैया है, भैया कमाई में हमारे बच्चे के हक का नहीं ना? आज कर लीन जाए काम धंधा, अम्मा गुस्सा जब शांत हो जाए तब मजा चिखावा जाए मोटका हुनका, जौन बहुत बनती है नहीं तब। हमका बच्चे काम धंधा बताई दिहिनी, अब ई पंचे रानी महारानी की तरह आराम फरमाए रही, आराम। हाँ, और तोहका पता है अम्मा का कहत रही? जो रुपया कुल छीन लीस बनवारी भैया वाले, पहले तो हमका बच्चे के सूटर उटर लिया कहत रही, कहत रही तुमका तुम्हारे लड़िकवन का सबका सूटर उटर ले दियाबे। मुदा अब काल कहत रही कि नहीं, अब पैसा वैसा छीन ली ना, अब तुमका बच्चे के ना लियाब कुछ फूटी कौड़ी। वही तीनी भौजैन का कहत रही लियाबे सूटर साल आ साड़ी सब कुछ लियाबे, खिचड़िन का नेवता करे कहिया। तो ई खातिन जौन है अम्मा गए पगलाए, पगलाए भौजीवन के कहे पा। अम्मा खाना दिया, चला खाना। माई कहिन कि जा अम्मा से खाना निकलवा लिया, आज हम ना खाना बनउबे ना द्याबे। तो अम्मा खाना दिया, चला भूख लागी। हे दीदी, इनसे दोनों मिलन से कह दिया मैं आखिन के तरह चले जाए। हाँ, ऐसन खून तक हमें चढ़ी, खून खौलत हमार खून। ऐसन दुनिया भर का धंधा है, अम्मा दे दीस हमका बच्चे करे का। अब कहिस कि जाओ गोबर पथनउन में यहाँ गोबर पाथी आ जाए। इनसे कह दे दोनों मिलन से चले जाए, नहीं प्रसाद पा जाइए अच्छे से। अम्मा हमका खाना दे दिया चला, नहीं नानी से बहन बताऊबे तो नानी और काम बता दिया तुमका बच्चे कहिया। मरबा करिया नहीं, हमका खाना चुप्पे दे दिया चला। एक तो यू टकलहवा, यू टकलहवा बहुत ज्यादा, बहुत ज्यादा ही बनत है, बहुत ज्यादा। का करी, का करी रे चंपिया, मन करत यह जतौना उठाए के मुँहे पर मारी दई। ए नहीं तो बहुत शिकायतें करत, कबो दादी से, कबो अम्मा से, कबो नानी से, बहुत धमकी दिया टकलहवा। दोनों मिला चले जा, अपनी माई से खाना मांग लिया जाए, ना माई दिए तो अम्मा से मांग लिया जाए, लेकिन हमारी आँखिन की तरह चले जा, देखा तो नहीं तुमका पंचन का। दोनों अम्मा तुम्हारी धंधा करें जुटी, एक जनी जाँत चलाए रही, एक जनी कपड़ा धोवे जा रही, कहू खाली नहीं ना है, जा अपनी नानी वानी से ले लिया जाए खाना, यहाँ दिमाग ना खराब करा हमारे बच्चे का। ए मौसी, तुम दे दिया चला ना खाना, दे दिया चला ना। हमका टीएम में नहीं, हमका काम करे दिया, काम निपटावे दिया, हमार करिहाँ लाग पिराए, हम बैठे बैठे पति दिया से दाल पीसते पीसता। मोटका ना हमारी ऑर्डर लगाई दी नहीं कि दो चार बोरिया दाल पीस लियो, ओका बूंदी बनाई है, और ओका लड्डू बनाई है, और पकौड़ी बनाई है। चल रे, ना दिया है खाना वाना, चल नानी से बताई, चला नानी आवे ता इनका बतावे या दुई जन इनका। ये रे चमेलिया, दे दे जा खाना, नहीं कहूँ ऐसा ना हुआ अम्मा आ जाए और गुस्सा आ जाए, अपना पंचे गुस्सा उनका शांत करा जाए, गुस्सा बढ़ावा ना जाए। अच्छे अच्छे काम कर लीन जाए दो चार दिन, ताकि अम्मा शांत हो जाए, खुश हो जाए हमसे पंचन से। हाँ, नहीं और गुस्सा आ जाए तो और आफत आ जाए, कहूँ ऐसा ना हुआ ससुरे भगाई दिए। हाँ रे दीदी, तो सही कहती है, गुस्सा आ जाए तो फिर और आफत ही। अबे दो चार दिन खुश से कर लीन जाए, खुश जौन कहा अम्मा जौन कर लीन जाए। हाँ, तो फिर वही खातिन कहीं ज्यादा आ जाए इन्हें मिलन का खाना, नहीं आ जाइए तो फिर जान जाइए कि खाना पीना लड़कवन का ध्यान नहीं दे रहे, दे नहीं रहे, तो गुस्सा ही है, ज्यादा आ जाए। अरे तो दीदी तुम ही ना दया जा, हम बैठी ना बना कपड़ा फींची तो जा तुम दया जाए। अरे गुस्सा न देवा हमका, हाँ, तो ही दया जाए, हमका ज्यादा काम है, देख कितना काम दीहिनी, तोर कम काम है, कपड़ा फींच के फैला दिया है बहिनी, तो दया जाए। हम कही दीदी तो ही दया जाए, हम ना जाबे आबे, हाँ। ठीक है, दोनों जनी लड़ा, हम पंचे जाए नानी से बतावे। रही जा, अच्छा हम चली था या ना जाई या तो और कुकुरी है, चल हम चली था। ये दीदी, ये ज्यादा कुकुर बिलार लगावे की जरूरत ना करे, नहीं तुम्हारा झोंटा पकड़ के बहिन मरबे हम अच्छे से। हाँ, बहुत ज्यादा कुकुर बिलार लगावा कर तो हर वक्त जब देखा जाब। तुमसे छोटी है तो का भाई का मतलब थारा कि कुकुर उकुर बनाई देतू है हमका। ये ज्यादा लड़ाई करे की यहाँ जरूरत नहीं, समझ गए वे? तोरी लड़िका है, एक तोर है माँ, एक हमार है, दोनों का यहाँ खाना दिएगा। ऐसा कर तो अपने का दे दे, फिर हम अपने का दे दे। ए नहीं, तब ई नहीं समझ बूझ के काम करा जाए। एक तो ऐसे अम्मा जौन अपने पंचन से गुस्सा नहीं, ऊपर से जौन लड़ाऊ लड़े लगाया है, ये नहीं कि समझ बूझ के काम कराई। ए दीदी, एक बात बताई दे, लड़े वाला तो काम ही करा था, तो कहा था हमका बार बार खाना दे, खाना दे। ये एमे तुम्हारा तो लड़िका एक तुम्हारे एक हमार है, ई थोड़े कि खाली अपने लड़िकन खातिन कह दे ज्यादा आ जाए, तुम हमारे लड़िकन के करिए, हम तुम्हारे लड़िकन के करबे, जाने कि नहीं दीदी? ऐसे थोड़े बात है, हर वक्त हम इनका अड़ाई दे तू, जाओ ई करिया, जाओ करिया, इतना ससुरे में करा कर तू है। तुम्हारे घर में एक शादी कर ली, निका मतलब थोड़े तुम्हारी देवरानी आई न, कहा का? बाकी तो बहनी बहनी आबे करे ना, दादा काम बराबर ही करा करो, जाओ। अबे खाना तुम दे आ जा, संझा कहिया जब कहियो तो हम दे दिया बे लड़िकवन का, जा निकाल के परस के दिया जाए। देखे बड़कई जिज्जी, कुकरिया बिलरीवा कढ़ावे, बिलरीवा कुकरीवा कढ़ावे। वाई का आवती दोनों मिलिन मइहाँ। बता लिया भला, मने लड़िकवना खातिन खाना दिए खातिन लड़ा लड़ा लगाए। नहीं, नहीं, अब्बे तुम दया जाए लड़िकवन का खाना, संझा का हम दे दिया अब्बे। अब हम पीसा बैठी गन दाल तो हम उठबे ना, समझ गए। जा दया जा, हमार दिमाग ज्यादा खराब ना करब। नहीं तो का कर लिया है रे दीदी, दिमाग ना खराब करी तो का कर लिया है तो हमार, तो हमार का कर लिया, का बिगाड़ी लिया है तो हमार? अब एक मरिया ना तोरे चार मरबे दीदी, भूल जाबे तो हमार दीदी आई, जान लिया, हाँ? अब हम कही चमेलिया, हमार ज्यादा दिमाग ना खराब कर दिमाग, नहीं यह सुपौना फेंक के बहन तोरे मुँहे पे हमार। अब ज्यादा दिमाग हमार, ऐसा ना दिमाग गरम सबेरे से अम्मा जब से काम करवाई रही, हाँ ज्यादा दिमाग ना खराब कर हमार। भैया मारो मारो एक दूसरे के झटनिया करो तब्बे तो मजा आवे। हमहू कही है, हमें मजा लिए तू ना तुम पंचे, तो हमहू तो मजा लाई तुम्हारी। हम कही तो चटई मइहाँ। हटा ले जल्दी बार, छोड़ ही देना है बहन, तोहिका हम यहाँ से पौना उठा के तोरे मुँहे पर मार द्याबै। नहीं रे दीदी, आज छोड़ब ना तोहिका, आज छोड़ब ना। तू बहुत हमका काम का अढ़ावा करत है ना, हम छोटी अहिन तो ऐसे का मतलब ई नहीं तोरी हम नौकर अहिन नौकर। जब देखा जब हम इनका अढ़ावा करत है, अब तो आज छोड़ब ना तोहिका, हम मारिन के रहबै। अरे वाह, बिना पैसन के लड़ाई देखा के दंगल मिली रहा, दंगल बड़कई जिज्जी हो, कतनी मौज आ रही हमका आज देखा में, वाह वाह। हम कही छोड़ी दे चमेलिया, दे दूनो मिली मजा लिया आई हियाँ, छोड़ी दे हमका जल्दी से। देख ले तीनों मिली मजा लिया आई हियाँ तीनों। लिया दे मजा, जहिका लिया को लिया दे मजा। आज तो तुमका हम छोड़ब ना, आज तो तुम्हार झोटाना हम नोचिन के रहबै। पकड़ के झोटाना तुम्हार गिन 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 नचाई द्याबै। आज तो तुमका छोड़ब ना, चाहे जाओ ना, चाहे जाओ ना, आज तो तुमका हम पटकिन के रहबै। अरे छोड़ दे, कही छोड़ दे, हम बारन में आज धोए ना, तेल वेल लगाए नहीं, मार लागत झूरी बारन में, नहीं छोड़ी दे चुप्पे, हमका छोड़ी दिए। लड़ो, लड़ो, हमका तो खुब्बे मजा आ रही, खुब्बे। आ देखी तो आज को जीता था। लड़ो, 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 और लड़ो, और लड़ो, लड़ो। 5 रुपया इनाम, लड़ो, लड़ो। का कहे घुघुट्टा, हे भतार काटा, तुम पंचा तीनी के तीनी हियाँ खड़ी खड़ी हमारी बिटियन का लड़वाउतू है। तमाशा देखा आई, तमाशा। उठाउबै डंडा, सुद्ध कर द्याबै तीन मिलिन का। हम पंचे का कहिन बुढ़ंचा, पंचे कुछ कहबा नहीं बने। ई तो खुदे कुकरी बिलरी तारा दोनों लड़ती रही, तो हम पंचे आनी मजा लिया, मजा। मजा लिया है, मजा भतार काटा लोग, मजा लिया है हमारे बिटियन का यहाँ। बिटिया हमार लड़ती थी, मजा लिया है सब जनी। अब का नानी होरी यहाँ रहिगा कुल दिया का यहाँ घर मा, मतलब नंद लड़ाई, तब भौजाई मजा लिए, मजा, मजा लिए आई हूँ, मजा। तो फिर का लई सासू अम्मा, मजा न देवाई है तो फिर कोल्ड ड्रिंक देवाई दिया, नहीं तो पेप्सी देवाई दिया फिर। चली जा दुई जनी नहीं बड़ी बताओ, तीन जनी ही आती है, यहाँ मजा लिए आई, मजा लिए आई, हमारी बिटियन का यहाँ नहीं कि छोड़ावाई। अरे अम्मा, तोहू आई तो तोहू वैसन बाझी के लड़े लागी। अरे हमका छोड़ा, हमका छोड़ा, ए चमेलिया अम्मा, बार नोचे लग, जल्दी से हमका छोड़ा। मर जाओ नानी होरी, दोनों की दोनों मर जाओ वही मइहाँ, झोंटा झोंटी करते लपटियाई जाओ, मर जाओ वही मइहाँ। हे अम्मा, तो छोड़ावे नहीं आई, तो कहा आई वही मइहाँ, मर जाओ, मर जाओ, जाओ यहाँ से, नहीं छोड़ावे ओड़ावे के तो, नहीं तो, ये नहीं कोई का छोड़ावे बाझी रही। अब तुम तीनों मिले छोड़ाई नहीं सकते हमारे बिटियन का यहाँ, यहाँ खड़े खड़े तमाशा देखते भागी जाओ, नहीं तो वहीं पटाखा तीनों जनन का यहाँ अच्छे से वहीं। बुढ़ंचा, देही में जू नहीं पटकी है हमका पंचन का बुढ़ंचा। सकल देखे बुढ़ंचा पटका वाली आपनी, आई हमका पचक पटक का है। देखे रहा कहीं तो बहन न गिरी जाओ, हार्ट अटैक ना आई जाए। अरे अम्मा वैसी लड़ाई करे लागत है बार बार, ई नहीं कि हमका छोड़ावे, अम्मा झूर बार मइहाँ मार लागत है, कल डॉलर वाले शैम्पू से धोए ना है तो मार लागत है अम्मा झूर झूर बार मइहाँ, ई नहीं कि हमका छोड़ावे जल्दी से। अरे छोड़ी दे चमेलिया, छोड़ी दे, अरे छोड़ी दे रे, बहुत लागत है। हरिया बुढ़ंचा ऐसी का निहार तू, वैसी देखा वैसी बिना पैसन बिना टिकस वाली फिल्म चल रही, वैसी देखा तई। अब का बुढ़ंचा मजा उठाओ, लुत्फ उठाओ, लुत्फ अपनी बिटियन का नजारा देख के। छोड़ी दे दोनों मिली, कतना हंसी हंसारा करैया है। छोड़ी दे नहीं, एवन पटकवा, छोड़ी दे चमेलिया, छोड़ी दे। नानी हमका खाना नहीं देती रही अम्मा, ई खातिर दोनों जनी लड़ी गई नानी। नानी हमका खाना देवा जल्दी, अम्मन से भूख लागी। बता जल्दी, खाना दिए जइहा कि ना जइहा दीदी रे? बताई दे दीदी, दिए जाए खोए त छोड़ी बार, नहीं त छोड़बे ना बहे हम। अरे बच्चे छोड़ी दे, हम दिए जाबे, हम दिए जाबे, तो दोनों लड़िकवन के, तोरे लड़िकवन के दे दिया, अपने लड़िकवन के दे दिया बे, छोड़ी दे बार, अच्छा छोड़ी दे। चलो बड़काई दीदी, फिल्म खत्म होई गए, चलो चला जाए अपने काम धंधा पर लागा जाए। हाँ तो चलो फिर चला जाए अपने अपने काम पर लागा जाए, चलो खिचड़ी करे के तैयारी बनावा जाए, लेकिन मौज आ गए, मौज फिल्म देख के। तो बहनी भैया होरे आप लोग बताए कि फिल्म कैसी लागी आप लोगन का यहाँ, नीक लागी हुआ तो दिव्या आरबीएल चैनल, हमारे चैनलवा का नाम है, सब्सक्राइब कर लियो, और लाइक जल्दी जल्दी फटाफट ठोक दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो, हमारी भौजाई और नंद के कॉमेडी कैसी लगती है बताए जरूर सब लोग कमेंट करके। अगली वीडियो में आप सबका नाम जरूर लीन जाए बहनी होरी। तब तक के लिए बहनी होरी राम राम।